हम नाई चाहत रहेन कि हमार बिटिया कौनो बेकूफ के साथे पूरी जिंदगी रहे। यही लिए तो हम शादी कई के लिहे गए रहेन। ई तो सार हमही का बेकूफ कहत है हो। सही कहित है, लेकिन गलती झिनकू के मम्मी के रहा। अच्छा, तो एकर मतलब गाड़ी झिनकू के मम्मी चलावत रहिन? अरे नाही यार, चलावत तो हमही रहेन, लेकिन ये कहें, "और तेज चलावो, और तेज चलावो, और तेज चलावो।" अच्छा। अच्छा नाई घंटा, हाथ गोड़ चुरकुन होई गए, तौने पे कहत हौ अच्छा। मने कर्र से बोला, हम तो कही कि मोबाइलिया फूट, शुक्र मनावो के हथवा के हड्डिया टूट। जवन कुछ भय है यनही के वजह से भय है, ना ये कहतिन और तेज चलाओ, और तेज चलाओ, ना एक्सीडेंट हुअत। बात सही कहते हो तुम ए जीजा, लेकिन औरत कभी भी अपनी गलती मानती ही नहीं है। केहू के माने और चाहे ना माने, लेकिन हमार वाली तो मानत ही है भैया। अच्छा, सच बोल रहे हो? हाँ, तब और का, ऊ हमेशा से कहा थी कि तुहसे शादी कई के गलती किहन है हम। वैसे दामाद जी, गाड़ी तेज चलाने की क्या जरूरत थी? इनको बड़ी जल्दी थी। क्यों, तुम्हें पता नहीं है जल्दी का काम शैतान का होता है? ई हमें बहुत अच्छे से पता है, यही लिए हम शाम का देर से सोइत है और सबेरे देर में जागित है। यही लिए दोनों जन मा झगड़ा बाझ रहत है और झगड़ा के नाते बहुत परेशान रहित है हम इनसे। वो काहे? ये हमें बर्तन फेंक के मारे, झाड़ू फेंक के मारे, बेलना फेंक के मारे, चाकू फेंक के मारे। लेकिन दामाद जी, पहिले तो कबो शिकायत नाई किहो। पहिले नाई किहन यसे कि तब इनके निशाना नाई लागत रहा। अब तो अखिया मून के मार दिए तो लाग जात है, यही लिए शिकायत करित है। देखो दामाद जी, एक हाथ से ताली नाई बाजत है। इहे बात एक दाई एनहू कहिन रहा। अच्छा, तब? अच्छा, तब काव? खैंच के मारेन एक लाफा गाल पा, हम कहन बाज गई, देखियो। हो, यही खरती ये रिसियाई गई, संझा के हम्मे खनवई नाई दिही। अच्छा। तो दूसरे दिन हम रिसियाई गएन, बस घरे छोड़ के चला गयन। अच्छा, फिर? फिर काव, तीसरे दिन सबेरे सबेरे आयन, कहिन का करे आयो है? हम कहन नाश्ता। अच्छा, फिर? फिर काव, पहिले ये हमार किहिन जम के स्वागत, फिर दिहिन नाश्ता और चाय। हम समझेन नाई। अरे यार, थोरे कही ढेर समझो। समझ गयन। यनका हमार तिनको परवाह नाई रहत है। अरे, एतना झूठ ना बोलो महारानी, ऊपरो वाले का तिनी भर डेराव। हियाँ गाँवा महि के कौनो मेहरारू अपने मायके चली जात ही तो हम्मे चैन नाई रहत है, और तू तो आपन हुओ। जीजवा तो दरई बहा है हो। यनकै उमर के साथे साथे ठरकपनौ बाढ़ि गए है। लेकिन शादी के पहिले तो ये सीधा साधा रहे। सादा ये रहे, लेकिन सीधा हम किहन है। कोहो, काहे यस गलती करत हो यार? कमी यनहू के है, मने 20,000 के मोबाइल दिहे हन हम यनका, लेकिन तबो ये कान काहे हमरे मोबाइल मा घुसी रहत ही। यनका ईमान धर्म नाई सही रहत है। अरे यस ना कहो दामाद जी, बहुत शरीफ खानदान है हमार। अरे तो हम ही कौन चोर बदमाश और कतली खानदान के होई? ये हमार तनको ख्याल नाई रखते। वही ललका और दखिनहा के आदमी उनके बहुत ख्याल रखत हैं। एक दाई के फोन किहे उठाई लियत हैं, जैसे बोलावत हिन तैसे चला आवत हैं। अरे तो बेरोजगार हैं, सत्तियार हैं, तो ख्याल रखबे करिहैं। और का करही क है उनका, यक्कै दाई के बोलाए पहुँचिन जइहैं। तोहरे घत मतलबी तो नाई है? यस ना कहो यार, दिल दे दिया है तुझको चश्मा लगा के देख, दिल दे दिया है तुझको चश्मा लगा के देख, फिर भी यकीन ना आए तो एक्सरे करा के देख। एक दाई करायन रहा एक्सरे तोहार, रिपोर्टिया निकारिन तो कगजा सादे सादा निकरा, हम तो चौंक गयन, हम रोवे लागेन। हम कहेन, "डॉक्टर साहब, इनके अंदर किडनी, गुर्दा, फेफड़ा कुछु हइये नाई है का?" तब डॉक्टर साहब कहिन कि अइसन हो सढ़ुआइन, का हाल है? देखेउ इनका, अपने मेहरारू के कबो हाल नाई पूछते, और दूसरे के मेहरारू के पहिले पूछत है। अरे अब हर बात के गलत अरथ ना निकारो। अरे झिनकू के मामी, थोरे के हल्का होए के रहा हो। अरे तो हमसे का बतावत हो, उठाए लियो लोटा, चला जाओ खेते मा। आय, काव कहा थी, उठाए ले लोटा चला जाई खेते मा? काहे, तोहरे बाथरूम नाई बना है का? नाही, हमरे घर मा दाल भात बना है। हे, ई तो एकदम गंवार ही हो। मोटकी घत खाली खाहिन खाए दिमाग मा रहत है। और इनका एक खराब आदत और है, ये दारू पियत है। मैं तो पहिले देख कर ही जान गया था कि ये पेवर बेवड़ा है। कहो, इतना गलत काम। यक्को दिन नाई अतरत है। इनका समझाई दियो कि दारू पिए पैसा खराब हुअत है, इज्जत खराब हुअत है। नुकसान जानियो तो फायदो जानो, फायदा जनबे नाई किहियो। दारू पिए पथरी नाई हुअत है, पेट साफ रहत है, गैस और कब्ज कब्बो नाई बनावत है। पहिले तो नाई पियत रहे। किया परे वकरे जे अन्हे सिखाइस है। शुरुआत तो तोहरे बापे किहिन रहा। पहली बार ससुरार जब आयन तो कहिन, "आओ दमाद जी, मार लियो एक पैक, थका उतर जाई।" जीजा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। जीजा, हम 12 मा पास होई गएन है, लड्डू खियाओ। अरे बिल्कुल, बिल्कुल, और पास होई जाओ, जितना लड्डू कहबू उतना खवाइब। जीजा बहुत मजाकिया है, बहुत हंसी मिजाज के आदमी है। जनतिउ नाई, जे हंसा वनके घर बसा, और जेकर घर बसा उ कबो ना हंसा, फिर रहत है उ जिंदगी भर फंसा। मैंने कितनी बार आपको बताया कि गाड़ी धीरे चलाया करो। अरे उ लागे तोहरे बाप का, केतना दाई कहन कि एक ठो बुलेट दई दियो, उ फटफटहिया के जमाना अब नाई है। मने माचिस के तीली अस गोड़ है, स्टार्टो कई पइबो तू? वकर चिंता ना करो, सेल्फ स्टार्ट वाला आवे लाग है अब। एक ठो खिर्री संभारी नाई पौतो, औ लेबो बुलेट, चलो यही लागे तुहें दिलाई दी बुलेट। देखो, देखो बनवारी के दिमाग, पहिले उकसाइत है, वस कबो न देते, आज एक झटका में तैयार होई गए।